यार, ये लोग पता नहीं क्या कर रहे हैं इतना दिन से यार, काम पूरा नहीं हुआ है। चलो अभी देखते हैं कितना काम हुआ है। प्रधान जी, रजिस्टर निकाल लें। निकाल लें। चले, हाँ, देखो। यार, लेबर बता रहे हैं बहुत ज्यादा कर रहे हैं, काम इतना दिन से हो रहा है, काम कुछ पता नहीं चल रहा है। दिखाई तो नहीं दे रहा ज्यादा काम शाम। ना लेबर दिख रहे हैं यार, ना ठेकेदार दिख रहे हैं। बता रहे हैं लेबर इतने हैं, 20 लेबर का नाम भेज दिए हैं लिख के यहाँ पे। अरे प्रधान जी, यहाँ तो झंडा ही नहीं दिख रहा है। ठेकेदार कौन है यहाँ का? हाँ, वो देखिए, वो बैठे हैं, यही तो हैं। ये ठेकेदार हैं? यहाँ आओ। ओ ठेकेदार। क्या हुआ? यहाँ आओ। नमस्ते साहब, नमस्ते। नमस्ते बाद में। क्या हुआ? ठेकेदार हो तुम यहाँ के? हाँ, हम ही हैं। क्या झंडा हुआ? क्या हो गया इसमें का? झंडा साहब धोए के दिन दिए हैं। धोने के लिए दिए हैं? हाँ। यहाँ आओ, तुम यहाँ आओ। इसमें झंडा कब से नहीं लगा है? लगभग 1 महीना 15 दिन से। 1 महीने से? अरे, अभी कल धोने के लिए दिए थे यार। यार, मैं यहाँ रोज गोरू चराता हूँ। रोज आते हो? हाँ। यार भाई साहब, कल तो दिए थे यार, झूठ क्यों बोल रहे हो? यार, तुम झूठ बोल रहे हो ठेकेदार। साहब, धोए भी न दे। धोने के लिए दिए हो? हाँ, अबे समूह तक लाग जे। तुमको पता नहीं था हम यहाँ आ रहे हैं चेक करने के लिए? फोन ओन करे होते तो जान नहीं तो बतौबे नहीं भैया। बताए नहीं। फोन कइ के आवे के चाही ना, तो कुछ चाय पानी की व्यवस्था किए रही। नहीं, चाय पानी बाद में, पहले ये बताओ झंडा यहाँ पे ला के लगवाओ पहले। शाम तक लाग जे। शाम तक ले जाए झंडा, हमारे देश की शान है, इसमें तुम झंडा लगाए नहीं हो। अरे साहब, गलती हो गया, का करी, अब झंडवा गंदा हो गया, हमके धोवाई दे। झंडे की बात छोड़, डंडा ही नहीं है इसमें। वो एक जने की बिजली खराब हो गई ना, तो खंभा खोचे बिना लेके चला गए हैं। फालतू बात नहीं। मजाक थोड़ी करता ही। का भा साहब? कुछ नहीं, 20 लेबर का नाम तुम भेजे थे ना? हाँ, हाँ, 20 जने यहाँ। कहाँ हैं? वो देखा, ये दो, तीन, चार जने वहाँ। ये लोग लेबर हैं, छोटे। साहब, अबे नहीं, सब जने मिले नहीं हो। और वीडियो कॉलिंग पे तो तुम बहुत आदमी इकट्ठा करके दिखा रहे थे। काम तो पूरा हुआ है ना? कहाँ हुआ है पूरा? देखो। 1 साल से इसी में लटकाए हो। अरे, तो वो इंटरलॉकिंग का ईंटा खत्म हो गया, ईंटा नवा मंगाओ। ईंटा नवा मंगाओ। जो आया था, इतना पैसा क्या हो गया? अरे, तब देखा, इतना बिछावा गवा है। रजिस्टर विजिस्टर बनाए हो कुछ? रजिस्टर साहब घरे पे है, वो घरे पे हाजिरी चढ़ा ली सबके। चढ़ा लेते हैं। हाजिरी यहाँ चढ़ेगी, वहाँ पता चल रहा है तुमको कितने आदमी नहीं, आ रहे हैं। सब लेबर घर पे बुला के हाजिरी चढ़वा देते हो क्या? घरे पे आके हाजिरी चढ़ा के फिर भेज दी, काम है, फालतू बात मत करो मुझसे, बहुत लापरवाही तुम कर रहे हो। साहब, कुछ चाय पानी लेके। चाय पानी में छोड़ो यार। ए, साहब के लिए चाय लाओ हो। नहीं, चाय रहने दो। सब लेबर आए हैं आज? हाँ, सब आए हैं। का दू जने तबीयत खराब रही, गा हाँ तनी घरे। चलो, काम दिखाओ, कितना काम हुआ है। चला, दिखा दी को, अबे आधा काम भा साहब। चला, देखा, काम हम कुछ भा है, मैंने बताया। यार, तुम लापरवाही बहुत कर रहे हो। हम सोच रहे हैं कि जल्दी काम करो, दूसरा टेंडर पास करवाएं, तुम एक ही टेंडर लिए बैठे हो। ऊपर से ऑर्डर आ रहा है कि कितना देर टाइम लग रहा है, कितना टाइम लग रहा है। इंटरलॉकिंग अब चुक गया है। अब तुम तो ठेकेदार हो, प्रेशर रहता है प्रधान के ऊपर, हमको तो पूरा जवाब देना पड़ता है ना ऊपर। हो जाए साहब, बस ज्यादा बाकी नहीं ना, थोड़ा बहुत गिट्टी सिट्टी सब बिछ गया। हो जाएगा नहीं, इस महीने पूरा काम करवाओ कंप्लीट। आओ दिखा दी काम भा कि नहीं, आओ। यहाँ तक बिछ चुका है, आगे रोड़ी वगैरह डाला गया है। इसमें रोड़ी क्या है? अरे, वो ईंटा का टुकड़ा होता है ना, वो टुकड़ा तो सही है। ईंटवा होता है, वही को रोड़ी कहा थे। ये बालू की मिट्टी है डाले हो तुम? बालू है, बालू। ये कौन सी बालू है? साहब, बालू है, जो नदी किनारे रहत है, वो है बलुइया अटे। तुम यार, लगता है इसको भी यार टेंडर पास नहीं होने पाएगा दूसरा वाला। साहब, ऐसे काम करवा रहे हो साहब। कलमिया ढक्कनवा गिर गया यार। अरे, उसको तुम छोड़ो यार, पहले काम की बात करो। तो ईंट और बची है कि सारी सीमेंट की ईंट खत्म हो गई? खत्म हो गया है, का तो दो चार आधी टाली बची हुई बस। ये बीच बीच में जब सीमेंट ईंट पड़ने वाली है तो इसको बीच बीच में ये वाला ईंट क्यों लगाए हो? साहब, अब ओका टूटत ना हो ना, वो पूरा ईंटा बेकार हो जाते थी। सोचे ईंटवा कम। अरे, इसको तोड़ने के लिए आता है यार मशीन, उसको तोड़ता है ये। साहब, मशीनिया बेचा ही देते हैं। अच्छा, तो किराए पे लाओ ना उसको। ठेकेदार किस लिए हो तुम? साहब, ढेर काम सब हम ही ला देंगे, तुम क्या करोगे? ठेकेदार किस लिए बने हो? साहब, ढेर काम करे कम, ठेकवा में भड़वा ढेर पड़ जिए भाई, पैसवा लिमिटे भर आवत है। इतना पैसा आया है, अभी तुम हिसाब कितना दिए हो? साहब, अब पूरा पैसा लग गया? पूरा पैसा लग गया? नहीं, अभी पूरा पैसा नहीं, थोड़ा बहुत बचा है। बचा है तो उसको लगाओ। लाग जे। लाग जे। चला अगवा और देख ले थोड़ा, वहाँ आगे काम हो गया है। देख के साहब, देख के, देख के, देख के। ओए, अरे साहब। निकला, क्या ये ठेकेदार, क्या किए हो ये? साहब, इतना बड़ा गड्ढा है, बता भी नहीं रहे हो। साहब, देखे के चाही। निकालो। आवा। ला प्रधान जी, रजिस्टर पकड़ लियो। हाँ, पकड़िए। पकड़िए। अरे, इधर से निकालो। अरे राम। ठीक से निकालो, खड़े होके फिर खींचो। लेबरवन के बुलाई ले? नहीं, खींचो अकेले, उनको मत बुलाओ यार, बेइज्जती थोड़ी करवाना है। हाँ, चला साहब, तोड़ लिया, हो गया कि अबे और देखबे कुछ? नहीं, देखना है अभी। अच्छा, अबे देखबे? चला देख ले अगवा। कुछ अगवा देख करे चलिए कि चल के कुछ चाय पानी लेके समझ क्या आगे करने चले? आगे पता चला इससे बड़ा भी गड्ढा होगा। खाई है। खाई है, उसको ध्यान दो ना यार, कोई लेबर गिर जाएगा तो। सब साहब, लेबर सब जानत है, गिरते नहीं। जानते हैं लेबर। पहलवान। हाँ, चला कुछ चाय पानी दे। चलो, अब दूसरे दिन आएंगे किसी दिन। ठीक है, लेकिन ध्यान दो यार, नहीं ऊपर से दबाव आता है ना, अगला टेंडर हमको ही मिलना चाहिए ना। हाँ, मिले, मिले, और कमो जल्दी कराओ। जितने लेबर हैं उनकी पूरी डिटेल व्हाट्सएप कर देना। ठीक है, ठीक। चलो, अभी चल रहे हैं। चलो भाई। साहब, फिर चलिए, हम लेबरवन का थोड़ा देख लिए, आप देख लें थोड़ा। चलिए, आप देखिए। चलिए। हम चलते हैं, थोड़ा लेबरवन का काम वाम करवा ले। चलिए, चलिए, जाइए, देखिए। ठीक। तो लेबर तुम्हारा कहना मानते हैं? साहब, लेबर के साथे थोड़ा जुटे के पड़त, नहीं कमवा नहीं करते हैं। तो एक लेबर का पैसा तुम ही रख लेते होगे फिर? नहीं साहब, लेबरवन के साथ थोड़ा रहे पर नहीं, बैठ के सारे चाय नाश्ता इसी से सुरती मलत बैठा रहा। तुम उनके साथ है, तुम भी सुरती खाओगे तो कैसे वो लेबर तुम्हारा कहना माने? हम नहीं खाई तो वह सब जने सुरती खात बैठा रहते, कमवे नहीं करते हैं। यार, काम कराओ ना उसको, ऊपर से प्रेशर आ रहा है यार, अभी तक साहब काम कुछ नहीं। पैसा खर्चा पानी लेके वो कर दें। पैसा दोगे तुम? पैसे खरीदने आए हो मुझको? साहब, मारत काहे यहाँ? मार क्यों रहे हैं? अरे प्रधान जी, कुछ ले, ये सुलटा दे, नहीं तो इहो न मिली। हाँ। कितना ले लीन जाए? अरे कुछ समझ लीन जाए, नहीं तो हमका तो लागत इहो न दे। 10,000 समझ ले लीन जाए का? हाँ, हाँ, ले ले, जौन ले पाओ ले लीन जाए, नहीं तो हमका ना लागत ही ठेकेदार सही है। चलो, ऊपर जवाब दे दीजिए, कैसे बना दिया लेबर के पूरा डिटेल। हाँ, हाँ। ठेकेदार, यहाँ आइए। का भो साहब? इधर आइए। इधर ही आवत ही। कितना दे रहे हो अभी? 5,000 दे देते ही। पाँच नहीं, कम से कम 10 करो। इतना बड़ा टेंडर पास कराए हो, उसके बाद पाँच दे रहे हो। चलो, 10 निकालिए, तो सोची विचारी मत। इसको हम देखो किसी तरह तुम्हारा काम करवा देंगे। साहब, भाई, 7,000 है। कोई देख तो नहीं रहा है? नहीं साहब, ये तो है, सेक्रेटरी नहीं देखा। अरे, इसको छोड़े तो साथ नहीं। अच्छा, चलो। चलो, हो गया। साहब, अगला, ए साहब, साहब, अगला टेंडरवा कब मिले? अरे, इसको पहले कंप्लीट तो करवाओगे। टेंडर कब मिलेगा? टेंडर मिल जाता, काम कर नहीं पा रहे हो। साहब, अगला टेंडरवा देवा तो और पैसवा दे देब ना, अबकी 20,000 दे देब। अरे, तो पहले इसको तो कंप्लीट कराओ। चलो, ठीक है। अभी तो जल्दी कंप्लीट कराई। और एक बात और बता रहे हैं। हाँ सर। 2 दिन बाद एक मैडम आएंगी यहाँ चेक करने के लिए। अच्छा। हाँ। वो तो कानी कहाँ सेवाती वाती पूछत आवत ही। अरे, तो उनको नहीं पता है ना एग्जैक्ट लोकेशन, दूर से आती हैं। केहू से पूछत ही तो कहा। और उनके सामने थोड़ा ऐसे मत रहना, पैंट शर्ट पहन के थोड़ा ठीक से आना। पट गई है तो का करी? साहब, वैसे रहबे करती है, टंच एकदम। अरे, तो पुलिस बुला के पकड़ ले जाएगी तुमको, ऐसे बात करोगे तुम, मुझको भी मरवाओगे। साहब, वैसे वो पूछबे करे, अब तो पैंट फालतू बात मत करो, जितना बता रहा हूँ उतना सुनो। तो फिर ऐसे ठीक है। जैसे मन वैसे आना तुम, कुछ होगा तो मेरे पास फोन मत करना। चलो, ठीक है। ठीक है, चलो। नमस्ते साहब। नमस्ते, खुश रहो। यार, फालतू मार देहन यार। अरे प्रधान जी, झंडवा लगवा दे। हाँ यार, मैडम जी आई ही ना, फिर बवाल। हाँ, हाँ यार, बहुत कसम से भूल गए ये बात, झंडे वाली बात तो भूल गए। बुलवा के लगवा दे। ठेकेदार, यहाँ आओ। का भा साहब? ये झंडा लगवा देना मैडम के आने से पहले। ठीक है साहब। नहीं तो चार बात हमको सुनाएंगी और वो भी सुनेंगी फालतू, और तुम चार बात फालतू सुनोगे। साहब, उन्हों पैसा दे दे। अरे, झंडे के लिए क्या पैसा देना है? झंडा इसमें लगाना हमारी शान है, झंडा। हाँ, वो तो ठीक है, लगवा दे साहब, तीन रंग तिरंगा। सही बताओ, धुलने के लिए दिए हो या कि है ही नहीं झंडा? धुलने के लिए दिए है। डंडा क्या किए हो? डंडा वो हम बताए तो उसको भी लेके आना। ठीक है, ला। और यहाँ पे झंडा लग जाना चाहिए मैडम के आने से पहले। ठीक है, ठीक है। हाँ, चलो ठीक है, चलते हैं, चलो भाई। चलो। राम राम। राम राम। ठीक है। चलो यार, पैसा मिल गया। अब कहाँ चलना है? अरे प्रधान जी, हुआँ जौन आगे कमवा जौन हुआँ रुका है, चला देखि आओ जाए। कहाँ पे? अरे हियाँ चंदिकन वाला। अच्छा, चंदिकन, चंदिकन चलना भी, कटका मानापुर भी चलना है। हाँ, हाँ, हुआँ चला देखि आओ जाए। और जब भी जहाँ से आ रहे हैं, क्या लगता है, सनवा चंडिका? हाँ, हाँ। चलो। हाँ, चले, नहीं तो शाम होए वाली है। हाँ, हाँ। रात होने से पहले भी तीन जगह विजिट करना है। तो कटका वहाँ का सही है ना? हाँ, सही तो है, चला देखा जाए। चलिए। ठेकेदार, बात को ध्यान देना। चलो भाई, बैठो। तोहरा आँख नीला नीला बा, तू सीला हऊ का? तोहरा आँख नीला नीला बा, तू